कहो सुनेन कि कलिहा चुन्नी ललवा के गेदहरा भवा है। अरे बनवारी भइया, चुन्नी लाल के गेदहरा नाय भवा, उनके मेहरारू के भवा बा। अरे सारे, उहै मतलब रहा हमार। जाने भइया, एकठी नाई डबल भवा है, जुड़वा लौंडा भवा है चुन्नी लाल भइया के। हमहू कलिहा गा रहेन अस्पतालवा मा, खेलाए वाला एक आएन गेदहरवन का। बहुत बढ़िया गेदहरा है सारे, मोट मोट चुन्नी ललवा खान। ए, सारे सुखाऊ, और का करबा तू? अरे तू बस यही कर्या जिंदगी भर, कभौ वकै चापलूसी करा, कभौ वकै। आए दाएं सारे तहिका समझायन हम कि हमरे साथे रहा करो हमेशा। 50 ठवर सारे गुरु चेला बनउबा तो ऐसे सारे लंकते रहबा जिंदगी भर। अरे गेदहरा खवावे गा रहे सारे, कुछ खाए के पाया? मर मीठा सारी मिठाई उठाई खवाए सारे कुछ कुछ चुन्नी ललवा। अरे नाही भइया, मिठाई उठाई तो ना खवाइन कुछ चुन्नी लाल भइया। अरे मिठाई ना सार घंटा खवाई देऊ। एक नंबर के सार कंजूसा मनई बा, उ सार कुछ खर्चा करे। ए हो छेदी काका, सही कहत हा, कंजूसा तो हइये बा सार चुन्नी ललवा। जब सारे गेदहरा ना होत रहे 3-4 साल, तो सार बहुत मनौती मनावत रहा, दाना मामू गा रहा सार मनावे कि हमरे गेदहरा हो जाए तो हम लड्डू बाँटब पूरे गाँव मा और नौटंकी नाच कराउब रमपत हरामी के। अब जुड़ुआ गेदहरा हो गए तब सार कुछ नहीं खर्चा किस। कल लड्डुइयो सार नाय बाँटिस, इतना सार कंजूस मनई बा। हाँ हो बनवारी बेटवा, हम तो यह सोचे रहन कि चुन्नी ललवा गेदहरा होइहैं तो नचिया तो करवउबे करे सार। बढ़िया मजा देखा जाए, बड़ी दिन होइगा नाच नौटंकी नहीं भई अपने गाँव मा। लेकिन सार सब पलान चौपट कइ दीस, हमें लागत बा कुछु न करवाए। यह ना कि सार गरीब वरीब होए तब कहे, हाँ चला ठीक बा, रहाई दिया खर्चा पानी करे। सार चाह बेच बेच इतना लखपति बन गया बा, लेकिन सार खर्चा एक पैसा के ना करे चाहत। अरे बनवारी बेटवा, लखपति ना करोड़पति सार बना बा, करोड़ों रुपया सार खाता में रखे बा जमा कई के। जाने नाय, 10 रुपया के दूध सार लावत रहा, वही में ढेर के पानी मिला के सार 100 गिलास चाय बनावत रहा। एक गिलास चाय 5 रुपये में पहिले बिकात रहे, तब सोच लिया, 100 गिलास चाय के कै 500 रुपया होइ गए, 10 रुपया लगाइस, 500 रुपया निकाल लिहिस सार। एक दिन में कितनी चाय बिकाई जात रही ओकरे दुकानी पे। मनई सबेरे जात रहा तब चाय पियत रहा, दोपहरी में तो चाह पिए, और संझा के जात रहे मनई बैठल चार मनई तो उन्हों फिर से चाय पियत रहे। अब हिसाब लगा लिए सार कितना रुपया कमा के रखे होए। अरे काका, अब हिसाब किताब लगाए का मिले वाला बा? अब तो और सार बधउवो नाय बजुआइस, बतावा। हम तो सोचे रहन कि बधउवा दो बजुआए तो नागिन डांस करब, कुछ टाइम पास करब, मजा आए, लेकिन सब सारे चौपटे होइ गए एकदम। अरे बनवारी भइया, चिंता ना करा हो, चुन्नी लाल से हमार बहुत बैठत है। देख्या हम बधउवो बजवाउब और नौटंकी नाचिउ करवाउब, जान्या। बस थोड़ा इंतजार करा, कुछ तेल पानी लगावे के परे चुन्नी ललवा के, ओकरी बाद तो मानिन जाए। हाँ, सुखे बेटवा, बढ़िया से पलझावा तू जाए के चुन्नी ललवा के, जान्या, तौने सार मान जाए। कह दे इतना खुशी की बात बा, दू दू ठो जुड़वा बेटावा भा है, सारे कुछ करवावा बढ़िया बम्पर, पूरे गाँव टोहल्ला मोहल्ला में नाव होए कुछ। हाँ, ऐसे खूब तेल लगाए लगाए ओका सारे पानी चढ़ाओ, तब भाई आए कुछ सार माने। हाँ, ठीक बा भइया, ठीक बा। दिन भर बैठ के बस यह पंचायतीन तोहार चले कि कुछ कामो धाम करबा? दुई ठी लफंगा बलाए ले हैं, बैठ के पंचायत गांठत हैं, जैसे कुछ काम धंधा है ये नहीं न घरे। अरे दुलहिन, लफंगा वफंगा ना बनावा, कुछ हमरा इज्जत पानी रखा दुलहिन। ए, का है गे मटका मार गरमानी है? कब से घरे में से चिल्लात है, गोहरावत है, तुमका सुनाई नहीं पड़त है, बहिर होइ गया हो का? ए मटका, ही हमें सब कुछ जरूरी मीटिंग करत है, ऐसे फालतू ना बैठा है। अच्छा बतावा, काहे तैं बलावत है? जा सब्जी लेके आवा बाजारे से, कुछ सब्जी उब्जी बाई ना, का बनाई? भात बनी गया बा, रोटी पावत है, जल्दी से जाए लेके आवा सब्जी। ए, तो हमा का गुस्सा वाली बात बा मटका, जात है बले आओ सब्जी। हाँ, जाके जल्दी से लेके आवा, नहीं तो देर देर करबा ना, तब रोटी वोटी बस नून तेल लगा खा लिया जाए हमारे सब, ऐसे रहबा भूखे पेट। हाँ? अरे बनवारी बेटवा, तोहार दुलहिनियो लाख में एक बा, माने के पड़ी। अरे चुप रहते हो छेदी काका, यहाँ वैसे सारे दिमाग खराब होइ गा बा, तुमका मजाक सूझी बा। लगता है सब्जी से हम परेशान होइ गा है। एतनी महंगी सब्जी बिकाती बा, एक दाईं लाई तो दुइया दिन नाहीं चला, सारे खतम होइ जात पुच्च धनी। कोहड़ा सार 30 रुपया किलो बिकात बा। बतावा, जवन 2-4 रुपया, 5 रुपया किलो कोहड़ा बिकात रहा, अब कहाँ 30 रुपया किलो सार बिकात बा। तनी महंगाई में कहाँ से गरीब मनई खाए पाए सब्जी उब्जी? अरे बनवारी बेटवा, कोहड़ा पोहड़ा के चक्कर में का परा हा झूठै तू। ए साइत कटहर का सीजन बा, कटहर लाइके बनावा, बढ़िया मजेदार कटहर के सब्जी बनत है। अरे बुढ़ऊ, कटहर तो सार एतना महंगा बा जैसे सोना, 50 रुपया किलो बिकात रहा वही दिन। 1 किलो लावा कुछ जनाई थोड़ो पारे। बाजारे में तो महंगा हइये बा बेटवा, लेकिन हमरे लगे एक जुगाड़ बा, तुमका बढ़िया कटहर, बड़ा बड़ा कटहर फ्री मिल जाए। फ्री में कटहर? अरे केकरे किहाँ हो एतना अपराध होइ गवा कि फ्री में बांटत बा कटहर? अरे बनवारी बेटा, केहू बांटत वाटत नाई ना, बस थोड़ी दिमाग लगावे के परे, बस कटहर के सब्जी मिल जाए। एक दाईं ले अउबा तो एक हफ्ता बैठ के खाबा। अरे तो बतावा काका, बतावा जल्दी, कहाँ बा? देखा बनवारी बेटवा, ऐसे फ्री में ना बताउब, हमार एक ठी शर्त बा। कटहर के जुगाड़ हम करवाई देब, लेकिन हमरे सब की ताईं यहीं घरे तोहरे खाना बनवाई लिहा, यहीं हमरे सब खावा जे तोहरे घरे। ए, ठीक बा हो छेदी काका, खाई लिहा, तोहरे सब खाई लिहा, जब फ्री के मिलत बा त कौन टेंशन बा। तो बतावा, बतावा, कहाँ केकरे पेड़वा में बा कटहरवा? हाँ तो सुना, राम खेलावन का जानत है, उनका जौन पुरबाही बगियवा बा, वहीं में कटहर बड़ा बड़ा फरा है। हाँ बनवारी भैया, राम खेलावन के हमें बहुत बड़ा बड़ा कटहर फरा है, हमहूँ देखे है। देखा बनवारी बेटवा, चला जुगाड़ लगावा जाए, और कल्ले में देखा जाए मौका पौते, और चला दुइ चार कटहर बड़ा बड़ा तूर लावा जाए। अरे लेकिन छेदी काका यार, ई चोरी वाला काम, कहूँ पकड़ वकड़ी जावा जाए तो तब तो सार बहुत मारे राम खेलौना। सुने हैं बंदूक लहे रहत सार, रखावत है। अरे बनवारी बेटवा, लाकिन टाकिन छोड़ा, चला आजू दागी ना दे सार राम खेलौना। और तू चिंता ना करा बनवारी बेटवा, हमरे सब सथवा रहा ना जाए। हाँ हाँ, चला बनवारी भैया, चला चला, तुरवाए लाई कटहरवा हमरे सब। अच्छा तो चला छेदी काका, फिर चला। अरे जल्दी करा बनवारी बेटवा, या इहे वाला बड़का जवन तूरत है, तूर लिया, चला चली जल्दी भागी हियाँ से। अरे रुक जाते छेदी काका, आज मौका मिला बा, एक ठी नाई, दुइनो बड़का तूर के लई चलब। हाँ, मौका पे चौका तो मारबई करब आज। लई चला, तीन चार ठी होई जाए, आराम से 10-15 दिन चले, सब्जी टब्जी लावे से फुर्सत मिली रहे। अच्छा ठीक बा बेटवा, जवन तूरे क तूरा, लेकिन जल्दी करा, नाहीं त राम खिलौना आई जाए तो सब मामला गड़बड़ाई जाए। हाँ बनवारी भैया, जल्दी करा हो, राम खिलावन भैया खाना वाना खाए गा है, अब की जान आवत हुए। अरे रही जा बेसुखा, रही जा सारे, आवे से पहिले अब तूर के लइके निखर चला जाएगी। अरे हो देखा, कवन हुआ सारे हमार कटहरवा तूरत है। अरे मोरी माई, राम खिलौना आइगा का हो? आई जा तोरी ऐसी का तैसी। अरे छेदी काका भागा, नाहीं त अब्बे सार बहुत मारे पर सबका। हाँ चल भाग बेसुखा, भाग हियाँ से। अरे छेदी काका, ए सुखे भैया, अरे कहाँ हमें छोड़ के भाग जाता? आई जा तोरी ऐसी तैसी, कवन हो रे?